देखा बाबू, कॉस थीटा, साइन थीटा, पड़ोसी गांड पीटे। चले बाबू, जल्दी करा। बस, बस। दुनिया सारे लड़के धूर जेवर बर लेते हैं, इन्हन सारेन कब तो ये कढ़ी खाए बैठे हैं सारेन। तो इनका सारेन बताई थे इनको। सारेन, कौनो किरिया लाए ना या सारे तू से। रह जा, रह जा, कौनो किरिया लाए ना या सारे तू। अरे बाबू, सारे। बाबू छोटा, अरे बाबू। तो सारे तो खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, चल, खड़ा हो सारे। अरे, अरे बाबू का, बाबू का? तोहन सारे पढ़ाई लिखाई के हम और पैसे खराब कर दे। जा एक मिले छेड़ चराओ, एक मिले हमारे साथ जल फरू कर चल। निकल, निकल, लखत है भाई, निकल। छेड़ चराम? हम छेड़ चराम बतावत है? आईटीआई करे, आईटीआई, आईटीआई मतलब इंजीनियर, इंजीनियर होइके हम छेड़ चराम बतावत है? जा जेकर चराउ खुद चराए, हम ना चराउ। छेड़ चराउ? हमहू ना छेड़ चराउ भाई, हम बीए करे बाटे, बीए मतलब आईएएस होइए, आईएएस होइए, सोई हम छेड़ चराउ भाई। तू सब कहा था के छेड़ के चराए, छेड़ आज तोहरे बापो चराई है। तो जातन बाबू चराइल छेड़िए, तब का हमार का जगह हमार संग निदिया खराब कर लिया। तू जवान लड़ू बे, हाँ? हाँ, जवान लड़ू बे, हाँ? दुनिया के बाप कहा थे, जाए बेटो नौकरी वोकरी कैले, और तू कौन बाप आ जाए कहा था छेड़ चराई ले। तो तू नौकरी करबे, तीसरी में तीन ना फेल बाई, और नौकरी करबे? तनन सारे अपने बाप से गुंडई करबे? हम जाते मेड़ बान्हे, एक मिले चल हमारे संगे मेड़ बान्ह, एक मिले छेड़ चरा चला जाए, चाहे जौन ठीक बा। ताई देख जानते है, ताई बीए करे है, ताई जे छेड़ चराव। हम आईटीआई करे, आईटीआई मतलब इंजीनियर, सोच सोच मेड़ बान्हब, ठीक है? हम जाते मेड़ बान्ह, ताई जे छेड़ चराव, जा, जल्दी जा। तू सब सारे घूमा ऐसे, देखता पड़ोसी धान वान लगा खेत के कितना आगे न कैसे भागत बा। तो हाँ, खेत देखता बंजर परा जात बा, तोहरे सहूर ऐसे ससुर। बाबू, तू जानता का करी गरीब है? तू सिर्फ जानता है पड़ोसी खेते में हागा ही जानत है, पड़ोसी वाले में कब्जा करे ना जानता। जानता बाबू, आज हम चला तोका आईटीआई वाले नियम से देखा कब्जा करे, तोका चला सिखावत है। आवो चला। चला। 4 इंची, 3 इंची, 8 इंची, 8 इंची, 4 इंची, कुल कितना बाबू? 12 इंची। और ये रहा 35। ये बाबू तीन फरुआ मारा। बाबू तीन फरुआ ज्यादा जिन मारा, मारे पर तीन फरुआ। ठीक बेटवा, ठीक बा। बेटवा, हम जान गया तू इंजीनियर, आज हमका पता चल गया। तुम्हार नाम रोशन करबा। हाँ बाबू, देखत रहा तू। देखा बाबू, कॉस थीटा, साइन थीटा, पड़ोसी गांड पीटे। चले बाबू, जल्दी करा। बस, बस। साला बीए कई हम छेड़ चराउ भाई। खैर, वैसे कौनो बात नाई बाटे। बीए कई मनई बियाह करथेन, चराई लेते छेड़िए। चल, चल, हट, चल, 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 चल। जल्दी, जल्दी चल, क्या भाई है? चराई के नाई मुँह ताकत केहू। जल्दी चरा, हमका बे लौंडिया बाजी करे जाए के बाटे। हाँ? चल। कौन है रे जौन हमरे खेत में बकरी चरावत है, हमरे नाम के, ओकरे अंदर डर खतम होइ गया है। तू काउ चाहत हू? आज हम लौंडिया बाजी करे न जाई, तू चरत काहे नाई बाटी? तू मतलब चाह ली नहीं हुआ आज हम लौंडिया बाजी न करी, हम करब। हट, कौन है रे? अरे, ए, ए, किधर घर का है तोरे? घर का है तोर? हाथ रखे से पहिले 20 दाईं सोचे के चाही। हम फुकई के नात यही, समझा? तई का समझे? ये जंगल में हड़बड़ाहट नान शेर नाई ना, शेर बा, उ शेर हम ही है। तोर बकरी अब्बे खाब। एक बीते, दुइ बीते, आय? इतना ज्यादा? बाबू जानता है तू बज्र बेईमान है, तू यार पड़ोसी वाले में कब्जा करता है, तोसी बड़ा यार बेईमान हम देखबे नाई करे कबाऊ। यहूदी का सारी की, हमार बेटो है कि हमार बाप बने चाहत बे? ई सार अपने लिमड़ा तिमड़ा कई के सरवा हमहिन कहे जोड़े के अब एक सार का कब्जा करता ही हम। यहूदी का सरवा का हमहिन बेईमान कहत बा। और ससुर तू कितना बड़ा इंजीनियर हम कुल जानत है, रुको। अरे बाबू, छोड़ दे। अरे बाबू, छोड़ दे। अरे बाबू, अरे बाबू, अब ना कहा। चपान बा, हाउ मार जात बा। कहाँ रे? हाँ, जौन छेड़िया चराई दे, हाँ? अरे मालिक, छोड़ दे। हट, अरे मालिक, हट, छोड़ दे। छोड़। अरे मालिक, 10 दिन की नस्ल नहीं आई है। ताई सारे, ताई। फुकई, समझाइ ले इनका, विद्रोही के इलाका में छेड़ चराई थे, पचौनियो न मिले इनकर। मालिक जाए दे, लड़के रहा, ना जानत रहा, गलती होइ गई। तो का ससुर जानत हा मालिक के खेत, तो का में चरावे आया हा? दोनों सारे बरधानी करि गए हैं। इनका सारे कहे, एक जने इंजीनियर बने, तो एक जने कहीं ना जज बने। चला तो कैसे बताई, चला, चला। हे राजा जी, ए।